तो हेलो भैया लोग, नमस्ते, का हाल चाल है? पीछे के लोकेशन आप लोग देख लो, कितना प्यारा है फसल। और इधर भी सरसों के फसल, और इधर देख सकत हो गेहूँ, गेहूँ के खेत हुए। वो बीच में जौन गेहूँ थोड़ा टूट गवा है, वैसे कहीं ट्रैक्टर निकाला गया रहा ये खेते से गन्ना लाद के, तो मतलब उतना खराब होइ गए। बाकी ई गोहूँ लील गा है, इतना चर डारी ना भाई, राती में लील गा और साँड़ की हमें लगता ही नहीं रहा कि गोहूँ पैदा होइ जाई। लेकिन एमा दवा ववा मारा गया तो बचाव फिर भी बहुत ज़्यादा होइ गए, क्योंकि यहीं के गन्ना जब कट गवा तो लील गा लोग यहीं से भाग गए। नहीं, पहले यही गन्ना में दिन भर रहा रहे, राती के निकर के चरे लागल रहे, जब मन कर रहा उनके तब्बे मूड़ उठावर रहे, आए के चरे लागल रहे। ठीक है। अच्छा भैया, जैसे कि जब कोनो आदमी रिश्तेदारी में जात है नवा नवा ना, तो शर्मात बहुत है। जैसे घर वाले चाय वाय लेके अइहैं तो वैसी जानबूझ के नाई तकिहैं, अलगे तकिहैं। फिर वे निकाल के, लियो भैया पियो, हाँ बस ठीक है पीत है, अपने हिसाब से वे कंट्रोल करिहैं। और एक चीज़ उनके मन में अगर रात रुके के रही ना, तो उनके मन में एक सवाल चली, साला सुबेरवा हग्गे कैसे जाब यार? सबसे मेन प्रॉब्लम यह हुआ था, कहूँ घर के बगलिए में कहूँ बाथरूम बना, बाथरूम में लेटरिन करे जाए के परा, तो इतना सिलो सिलो लेटरिन करिहैं भाई कि तनको आवाज़ बाहर न जाए। शर्मइहैं कि यार कहूँ कौनो आवाज़ बाहर न चला जाए, ठीक है। तो कुछ सोच समझ के बैठिहैं लेटरिन में यहाँ और लेटरिन करिहैं, ठीक है। लेकिन सबसे ज़्यादा टेंशन उनका यह मारे डारत है कि यार भाई सुबेरे अगर केहू के बीच में जब गाँव रहत है ना और रिश्तेदार लोग आवत हैं तो डब्बा लेके जब खेते में जाए के पड़त है तो सबे कहत है फलाने के दामाद हग्गे जात हैं। बहुत जन के साथ ही मेरे के भवा है भाई, कमेंट में बताओ अगर हम झूठ कहत होब तो या सही कहत होब तो। अच्छा भैया, जब कुछ लड़कन का पढ़ाई लिखे का टाइम रहत है ना, तो पढ़त लिखत ना आए हैं, वो घूमे टहरे में बाझा रही हैं, इंस्टाग्राम में बाझा रही हैं, मोबाइल में बाझा रही हैं, टूर्नामेंट खेली हैं, मैच क्रिकेट खेली हैं, लौंडियाबाजी करी हैं। और जब बोर्ड परीक्षा नकचाई जाई ना, तो पहले तो बहुत बड़ा छिनरा रही हैं कुछ लोग, और ओकरे बाद में यही एकदम धार्मिक होइ जइहैं। सुबेरे सोइ के उठिहैं, जैसे बोर्ड परीक्षा एकदम नज़दीक आई गए, तो सोइ के उठिहैं जब सुबेरे, तो दुइ ठो अगरबत्ती लेहैं नहाए धोए के, और दुइ ठो अगरबत्ती ले जाए के पूजा वाले रूम में खड़ा होके, "हे माता जी हमें पास करा दियो, हे भोलेनाथ हमें पास करा दियो, हे सरस्वती जी हमें पास करा दियो।" रोज पूजा पाठ करिहैं। और घर से जब स्कूल के लिए निकलिहैं ना, तो रास्ता में जितना मंदिर मस्जिद पड़ी, सबके आगे माथा टेकिहैं, "पास करायो माता जी, पास करायो हमें।" और कहूँ ध्यान न देहें, ताज़ा कबर बना रही कोनो आदमी के, फूल माला वहीं चढ़ावा रही ना, तो वहूँ कहें, "हमें पास करायो माता जी।" अच्छा, ये लड़के पहले जब शुरू शुरू में बोर्ड परीक्षा दूर रहत है ना, तो अपने आपस में बतुआत है, "बे, बोर्ड परीक्षा माने का होगा, तो ऐसे एक हथवा से लिख देबे, निकर जाई, ओकरे लिए दिक्कत हमें ना आए है, मरो तो तू मरो सार।" आपस में बतुए, कहें, "हमहूँ पास हो जाबे।" लेकिन ओमा फेल दूर के दोनों जने होइ जात हैं, क्योंकि खेल कूद में बाझा रहत हैं, लिखत हैं ये नहीं तो फेल तो होबे करिहैं। तो भाई, यहीं के लोकेशन अब देख लियो कैसा है। और ये लड़के जब भी स्कूल के लिए निकलत हैं ना, जब बोर्ड परीक्षा खूब दूर रहत है, तो निकरिहैं ही ऐसे कहीं, फिर ऐसे, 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 ऐसे घूमत टहरत, ऐसे, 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 तब जाए के स्कूल में पहुँचिहैं। और हुआँ से निकरिहैं तो वही रास्ता फिर रही है, फिर दूसरा रास्ता, ऐसे, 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 ऐसे घूमत, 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 तब जाए के स्कूल में पहुँचिहैं। तो भाई लोग, वीडियो कैसा लाग, अच्छा लाग होए तो कमेंट जरूर करो, और आईडी पर नवा हो तो फॉलो कर लियो भैया। और इधर के भी लोकेशन आप लोग का दिखाई दी, सरसों का खेत बड़ा अच्छा लागत है भाई, सरसों का खेत। और इधर गन्ना है, ये हमरे सब खेत हुए जहाँ तक दिखात है, इसी पीछे जौन पेड़ वेड़ लागे सब हमरे हुए। और हमरे इधर मजूर बहुत रहत हैं, जेका मोर कहा जात है। आप लोग के उधर अगर मोर ज़्यादा हैं तो कमेंट में बताओ। और साँड़ बहेल्ला तो भाई हर तरफ हैं, गेहूँ वहूँ के नुकसान करत हैं। आप लोग का वीडियो में आगे बतइबे केहन है। तो वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट जरूर करो भाई। तो फिर मिलब कोनो नए वीडियो में, तब तक के लिए बाय।